कहाँ हो झिनकू क माई? अरे तनी एक गिलास वाटर ले आओ तो। अरे आइत है भगवान, का हुआ, नट्टी फाड़त हो कब्बे से नाई? अरे एक गिलास वाटर मांगेन है। अरे ई वाटर वाटर का हुआ? पानी भगवान, पानी मांगत बाटे कब्बे से नाई। तब यस कहो ना कि पानी चाही। हे देख ले झिनकू क दादा, हमसे अंग्रेजी ना झारो, समझियो? अच्छा हम जाइत है मार्केट, जौन सब्जी उब्जी लावे के बताई दियो। अब हाँ, एक बात औरो सुन लियो, कल्हिया गए रहन स्कूले, तो वहाँ कत्ती एक ठो मास्टर ढूंढन बाटे, समझियो? और वहीं अब पढ़इहैं, ढंग से पढ़ियो। ई नाय है कि तुम्हें अपने साथे कहूँ लिहे जाई, जवन मेरे बोलत बाटियो, वाटर माने नाय जनतियो, काउ जानत बाटियो, अनपढ़ है एकदम से। तुम्हें जे अपने साथे ले जाए, नाक कटाए के रख दियबो। हाँ, हाँ, तू जहाँ जात हो, जहाँ जाओ। अइहे देख लेबे। देख ना लियो, देखे खातिर नाय बलाई थे, पढ़े खातिर बलाई थे, समझियो? अब पूछिहैं तो बताए दियो कि गए हैं मार्केट सब्जी साग लावे। अरे दादा, कहि के गए हैं मास्टर अइहैं, कहाँ रह गए मास्टर? आज हम अंग्रेजी पढ़इहैं, पता नहीं कहाँ रह गए। 10 तो बज गए, कहे न 10 बजे अइहैं। अरे तू के हो भैया? घर में भलते चला आवत हो, ना पूछे ना जांचे ना केहू गोहरावे के। अरे वह है नाई, उन्हीं बलाए रहे। वही वही काव लगाए हो, नाव गाँव है केहू के? तब तो बतइबे। अरे तोहरे हेसबैंड। कमन चीज? Hand pump? अरे नाही नाही, हेड पंप नाई, पति तोहरे कहाँ गए? तब यस कहो ना कि हमार मर्दा कहाँ गए, तब का हेड पंप, हेड पंप लगाए हो? अच्छा तो तू ही वो मास्टर? हाँ, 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 हम ही होई। अच्छा तो मास्टर जी बैठो, पानी वानी लाए थे पी लियो। नाही, नाही, पानी वानी नाही पियब, बैठो, पढ़ाई पढ़ावे खातिर आन बाटे। अच्छा तो किताब उताब लाओ, टेबल पर रखो खोल के। कहाँ का किताब उताब तार? अच्छा मास्टर जी खोलित बाटे, रखा है, खोलते हो नहीं, हम काव खोली? कहा ये बी। कौन चीज मास्टर जी? कौन चीज, समझे नाई हम। ये भगवान, ये बी बी। दहिजरू पुतऊ, तहार खटिया निकरे, हमें बीबी कहात हो, बीबी। अरे कहिन ना अब्बे तुम्हें यहाँ अंग्रेजी पढ़ावे, ये तो आहे हमें अपन मेहरारू बनावे। बीबी आहे कहत बाटे, देखो, आवे दियो अब्बे उन्हें अपने बताइत ना है उनका। नहीं, नहीं, हम आपको बीबी नहीं कह रहे हैं, ये बी पढ़ा रहे हैं। अच्छा चलो ठीक है, बोलो सी, सी, सी कहाओ। अरे दादा रे दादा, मिर्चा खाए का है हियाँ सी सी करत बाटे? अब बोलो डी, डी कहाओ। हाय रे मरी मैया, अभी हमें तो आपन मेहरारू बनाए रहे बीबी कह के, अब तो दीदी कहत बाटे। चलो अच्छा, अच्छा ठीक बाटे। अरे लागत है पगल ही। केका कहे हो पागल ही आए मास्टर जी? आज के बाद आओ ना हम अंग्रेजी पढ़ा, हमें तुसे अंग्रेजी पढ़े के बाटे। बीबी बनावत है, दीदी कहात है, सी सी कर। अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियो।